इंसान के जीवन में ना बात के बड़ा महत्व होत है। बहुत तरीका के बात होत है, बहुत अच्छी बात होत है, बहुत बुरी बात होत है। कभो कभो इंसान का केहू के बात है बड़ी अच्छी लागत है, दिल खुश हो जात है, मन प्रसन्न हो जात है, जी कहत है उसे और बात करी, और बात करी, और बात करी। और कभो कभो केहू केतनो चहेता रहत है, ओके बात दिल में चुभ जात है, घाव कइ जात है, रोए पर मजबूर कइ देत है, उ रिश्ता तोड़े पर मजबूर कइ देत है, या वह रिश्ता में दूरी बन जात है। बात के इतनी होत है। कहा जात है अपने सबके हियाँ कि बात जौन होत ही, कौनो कौनो बात दिल में बैठ जात ही, घाव कइ जात ही। अरे, हमें ई पूछे के रहा कि जौन बतिया आपके दिला में बैठ जात है, घाव कइ जात है, उ दरी बिछाए के बैठत है या कुर्सी पर?